जय श्री कृष्णा, राधे राधे। और पहिले के बचपन में, अब के बचपन में अंतर का बा? हम सबे खेलौना से खेलत रहे और आजकल के लड़कियाँ मोबाइल से खेलत हन। उनके खेलौना ना चाहे, चाहे कितनो महंगा खेलौना लिया के रखी दे, ओके ना खेलही। मोबाइल पहिले चाहे। छोट के लड़कियाँ हैं ना, चारो महीना के हन, तबो उनके मोबाइल चालू कइ दे ना, तो मस्त एकदम खेले लगिहीं। और मोबाइल से दूध पीहीं, मोबाइल से कुछ भी उन्हें खियावा तो मोबाइल से खइहीं। अगर कितनो रोवत रही ना, मोबाइल चालू कइ दे तो चुप होइ जइहीं। और हमें सबके ना, हमें सबके खेलौना मिलत रहा खेले बिना। हम सबे छोटवार रहा होबे जब, तो खेलौना ही मिलत रहा होबे। पहिले मोबाइल तो रहा नहीं, तो हम सबे खेलौना खेलत रहे। आजकल के लड़कियन मोबाइल खेलत हन, तो सोचा उनकर दिमाग और हमरे सबके दिमाग में कितना अंतर रहे। पूरा डिजिटल तरीके से वो पलत बढ़त हन। अब हम सबे का रहा ना, पूरा मासूमियत रहा, सब कुछ पता ही नहीं रहा कि सोशल मीडिया का होत है और ई सब मोबाइल और ई सब का होत है। कुछ भी कौनो चीज़ के जानकारी नहीं रहबे नहीं किया, तो पता कहाँ से रहे। और आजकल लड़कियन ना पूरा एकदम से डिजिटल पूरा सब पलत बढ़त हन, उनके सब पता बा। हमें नाहीं पता बा उतना जितना लड़कियन के पता बा। मोबाइल में कौनो खराबी हो जात है ना, हम नाहीं समझ पाए, लड़कियन तुरंते बनाए देत हन।